जा बजारी झट से कुल सामान ले आओ, मने जाहो चीजिया, मने कौन ऐसा चीज नहीं जौन घटा ना हुए। हले लियो कॉपी पकड़ो और लिस्ट बोली लिखो। अरे काहे इतना गुस्सा के बोलत ही हमार रनिया? काहे ना गुस्सा के बोली, तुहे सोचे के नहीं चाहिए, कुल सामान एक लागे घटी जात है, बीस दाई चिल्लावा करी था, लौटो ना हाली। का हो रे, तोरे दोनों परनी हरदम गुहार लगाए रहा लो। अच्छा, काव काव लाव क ई तो बताओ पहले। लिखो, लिखो, लिखो। अरे बताइबू पहले। लिखो, 5 किलो चीनी, 2 दर्जन शैम्पू, स्क्रॉच ब्राइट बर्तनवा माजे वाला, विम बार चार पैकेट, साबुन छह पैकेट। छह पैकेट साबुन, 2 दर्जन शैम्पू, 5 किलो चीनी, इतना का होई, बारात वारात आवे वाला का? अरे 2 किलो चीनी मंगाओ, बाद में फिर आई जाई जब ओराई। जैसे बाप वैसे बेटा, हमें चिक चिक सामान नहीं पसंद है, जैसे कही तैसे लाओ, इना की ओराए तो जोर से भागो खरीदे। शैम्पू वैम्पू एक्के लागे इतना मंगाइबू, झुराए जाई, सुखाए जाल करत है पहुँचवे में। चलो कुछ ना तो छह ना सही तो 12 ले अइबे। सीधे 2 दर्जन। और चिनिया 5 किलो से कम ना आवे के चाहिए, और 1 किलो चाय पत्ती। अरे एक पौवा चाय पत्ती गउँवा में सबके आवत है। गउँवा मनइयन का हमार नाय दाँज है। 1 किलो ले रही, बढ़िया आराम से चली। और जैसे जानब कि अब घुसुक गए 3 पौवा, तैसे इनसे बताई दिया करब लावे का। हम जैसे कही तैसे सौदा आवे के चाहिए। मैं ई मेर दलिद्दरहा मेर कौनो काम पसंद ना है बस। अब जितना कही देन उतना लेके शाम का लौटे का बस। अब अगर नाई लौटबो तो तू जाना, तोहर काम जाने। हम एक सामानवा नाई लाइब एहमे में से। देखो तो बप्पा, मने बजट होए के चाही कि नाई होए के चाही? तू ही तो सरऊ हमार रनिया, हमार सुग्गा, हमार तुअता, हमार मैना कहि कहि मन बढ़ाए हो ओकर। सार, तोहरे इतना तो मुहाए वाला हम देखबे नहीं किहन कहूँ, जितना तू अपने मेहरारू मुहात हो। मना बढ़ाए हो तो भोगो। घबराओ ना, तोहरे दोनों जने से हम कचाई गए। हम जाइत, हमरे बजट में जौन होई, उतने हम लाई, वैसे ढेर नाई ला पाई। तू जानो, तोहार काम जाने बाबू, जस मना हो तस करो। जान परत है बराते खवावा क अइसन बजट बनवावे लागत ही। तनिको दुख तकलीफ नाई समझती कि कहाँ से पैसा आवत है। मुनीजर, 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 मुनीजर साहब, अरे यह आपसे कहित है कि हमार पिलसिनिया आवत नाई है। जैसे गड़बड़ी कुछ होई है का, डेट ऑफ नाई आ पावत है, जौन थोड़ बहुत तो है। ऐसन है, पासबुक लेके आप बैंक में आ जाओ, फिर वहाँ हम देखते हैं, शायद उसको रिन्यूअल कुछ ऐसे करा देंगे तो आने लगेगा टाइम से। ठीक है, ठीक है मुनीजर साहब, मने का कराए आवे लागी ना टाइम यस। हाँ, उससे कुछ दिक्कत हुई तो पता चली, कल बैंक आ जाओ। ठीक मुनीजर साहब, ठीक। अरे कहाँ हिउ हो, कहाँ हिउ? अरे आओ, जौन थोड़ बहुत बजट में रहा लई आई समनवा। कहाँ ही नाई देखात ही, लाओ देखी घर में। ये भाई तो कहूँ नाई देखात ही, कहाँ चली गई? आखिर कौनी ओर गई हुइहैं? कुल ओर हम छान मार्यान, कहूँ थाहे नाई है। जाई घर के अगवारे पिछवारे देखी। केउ है, केउ है, केउ है? यह घर में जैसे केउ हइये नाई है। इतना बोलान केउ बोलतो नाई है। केहू है? केहू हो बहिनी, कौने गाँव से आयु? तुहे तो अपने गाँव में हम पहली बाजी देखी था। चिन्हन नाई तुहे, केहू हो? अरे हम राही बटोही होई, अपने घर से कचाक भागन है। दीदी, हमें पानी पिए के मिली? हाँ, हाँ, काहे नहीं मिली, काहे नहीं मिली? तो बहिनी, काहे तू अपने घर से कचाक भागी हो? कौने गाँव के रहे वाली हो? गोजरपुर। हाँ बहिनी, पहली बाजी गोजरपुर गाँव नाम सुनन, कौने जिला में परी? 85 जिला। अच्छा बहिनी, रुको, लाई था पनिया। दादा, कौन ऐसन बात पड़ गई कि मेहररुआ घरे छोड़ दी आपन? तो कौन ऐसन बात परा बहिनी कि आपन तू घरे छोड़ दी हो? हे दीदी, अब एक्का लागे कुल बताई दी, पहले पनिया पियाई दो, बड़े जोर पियास लागे, पैदरे चल के आए ना, तब बाबा पूछ लिहो, बताई देब कुल। अच्छा बहिनी, ठीक है। यह मेहररुआ घरा तो हमरे वाले घरा से बेकार है, कैसे रहत ही झंखड़वा में। लियो बहिनी, लियो, पियो। हाँ, लियो, लियो, यही कटोरी में पी लियो। ई मेहररुआ तो लाके हमें कटोरा में पानी दे दिहिस, एमे हम कैसे पीबे? गिलासा उलासा नहीं है? हे बहिनी, हमरे लोग अदियला भदियला, अगवाना भगवाना, यहाँ तक कि थरिया पा जाए तो थरियो में पानी पी ली था। गिलास जग हमरे घर में नाई है। होबो करी कहूँ तो ढमिलान होई हर बाहर खटिया तरे। अच्छा ठीक। तो बहिनी, कौन ऐसन विपत फाट परा हो कि तू अपन घर द्वार छोड़ दिहू? बैठो दीदी तो बताई। हाँ बताओ। दीदी, हमार बुढ़ावा, हमार मर्दा दोनों दिमाग एक्के है। ना ढंग से कौनो चीज घर में लाना, ना धाना। बीच आकर कुछ कहो तो मर्दू सुनिहैं। ऊपर से बुढ़ऊ हरदम हमरे टियवा कत्तियन के साथ तैयार रहत हैं। जनो कुछ मुँह जबनिया निकली जूते लोक लीहैं। हाँ, तब जब घर में नाय कौनो सर सामान लावक है, नाय कुछ करेक है, के टेटी? यही मारा दीदी हम अपन घर द्वार छोड़ दिहन। हमरे बस का बात नाई है, हम ऐसे मांग खा ले। दीदी, बड़ी जोर भूख लाग है, कुछ खाना पानी मिली? खाना पानी? अब बहिनी हमरे तो खाए का चला गए, हम भरे खाए तो ना हो, चलो वही में से थोड़े तुहू खाई लियो। 100-200 हमरे मर्दू कमात हैं, तो वही का राशन पानी लावत है, तो वह बनत है। फिर जइहें दिन भर कमइहें, फिर संझक राशन लेके अइहें, दुई टाइम खाना बनी, राशन खत्म। अच्छा। हाँ। अच्छा बैठो तू, हम अपने खनवा में से तुहूँ दे दी थे, खाई लो थोड़े थोड़े, दोनों जनी खाई ली। ठीक है दीदी। हाँ, लाई दे दी अपने ही में से थोड़े की हो खाई ले बेचारी, दुखियारी ही। 100-200 कमात है खाली इनके मरद, तब वही के राशन पानी लावत है, तब इनके चूल्ह बरत है। 100-200 रुपया कौन बैलू है आजकल? का भा मिलल रे पतोहिया? नाही बप्पा, नाही मिली। और उनके नैहरो हेरो हम फोन फान कइके छानी मारेन, सब जने कहत हैं तो नाही आही। अरे करे तो कहाँ गए हुई रे? अब का मालूम कहाँ चली गई वे रिस के ताव। हाँ, सामान का लिखावे लागी कि एतना कहि दिहन तो घरे छोड़ दिही कि तो चल थाना पुलिस करा जाए। हमहू कहे लागत है बप्पा, 24 घंटा होइ गए नाहीं आई, न जानी केकरे घरे रात बिताई। चल रे बाऊ ना, देर ना कर, आ चलो चली थाना पुलिस करा जाए, का करा जाए। सुन ई, कुछ बना बना है, ना हो तो एक और खा ली, तब चली थाना। खाना पानी कुछ नाहीं बन पा है, उन्हीं हेरे खोजे म यहर वहर फोन फान लगा लगा पूछते रह गए दिना भर। मरे खा हम और ना कोनो बात है। चलो, कौनी ओर बहि बिलाई गए। ई के हो दादा? ई कवन मेहरारू है हमरे घर आके सूतल बा? अरे झिनकुआ का माई गयो, ई के हो? अरे अब तो दुखियारी हो बेचारी, अपने घर से कचाक भागल ही। अच्छा। हाँ, आए तो कहती हमें पानी पियाए दो दीदी, तब पानी पियान बेचारी। फिर कहती बड़े जोर भूख लाग है, तब अपने में की खाना दिहन खाइस बेचारी। फिर हम कहन लेडीज का मामला हुआ, कहाँ है दुनिया भटकी बेचारी, जवान जुहानी है यो ही। तो हम कहन कि रह जाओ हमरे घरे, कुछ दिन रह लियो, तब जायो। तो कहती अच्छा दीदी। मने तू ठेका लिहे हो का राज भरक? अरे भला धीरे बोलो, नहीं सुन ली मेहरारुआ। काहे ठेका लिहे है? हमहू मेहरारू होई, तो मेहरारू के तकलीफ हम ना समझे तो क्या समझी? मेहरारू मेहरारू के तकलीफ समझे। अब बताओ, आज हमरे ऊपर ई कुल दिना परा हुआ, हम ऐसे कहूँ अटकित भटकित, और हम कोनो मेहरारू रोक लेत, हम कितना खुश होइत। भिखमंगतिन भिखमंगतिन का सबै रोक लिया था। चलो अच्छा निकालो खाना खाई। आओ, हथवा धोआ। साहब प्रणाम, साहब प्रणाम, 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 बैठो। हाँ, क्या दिक्कत परेशानी लेकर आए हो? बताओ बप्पा। हम का बताई ससुर को, तोहर मेहरारू हेरान ही, तू नहीं बता पावत हो। साहब, हमारी मेहररुआ गायब हो गई है। क्या मारते पीटते थे क्या? नहीं साहब, अंगुरी नहीं लगाते थे। हमार सुग्गा, हमार तोता, हमार मैना कहत रही। इसीलिए फुर्र हो गई, पिंजड़े को तोड़ के उड़ गई मैना। कब गायब हुई है? साहब, कुल मिला जुला के 24 घंटा होइ गया। बताओ, 24 घंटा हो गया और अब बताने आए हो? साहब, हम कहे रहन चलो हेरी, तो हमरे बप्पा कहत हैं अब संझा होइ गया, कहाँ चलबो, बिहान चलो। चलो अच्छा, नाम बताओ, क्या नाम था तुम्हारी पत्नी का? विश्व सुंदरी। तभी तो चली गई। तुम्हारा क्या नाम है? विश्व सुंदरा। गन्ना वन्ना बहुत बढ़िया बैठा है। किस कलर का साड़ी पहनी थी? बप्पा, सड़िया तो नाई याद है, कौने रंग का पहने रही। साहब, नाई हुआ साहब। साहब, हम बताइत है, लाल रंग के साड़ी और इसे पेटवा के लगा झांझर रहा, खाखर, पेटवा दिखात रहा, जाली नेट टाइप का। किस कलर का साड़ी पहनी थी, किस कलर का नहीं। ठीक है, रिपोर्ट दर्ज करा दी हो, तुम लोग जा सकते हो। जब खोजबीन कर लूंगा, मिल जाएगी, तब फोन करूंगा, तब आना। साहब, तनी जल्दी करा जाए, हेरे म हमार मेहरारू बड़ी सुंदर रही। अरे, जब नमोए उसका ऐसा है तो सुंदर होगी ही। चलो बप्पा, चलो। सर, मुझे तो लगता है चली गई होगी अयोध्या धाम परिक्रमा करने। हो सकता है। लियो खाओ बहिनी, यह जोन खाली ऐसे गोलहथिया बनाए दिए हई, काल कमाई के पगार नाई पाए, सेठवा उधार कर दी बिहान दी। यही से कुछ आलू सालू दाल साल नाई ला पाए कि दलिया बना दी चाहे चोखा बना दी। ओहो, बताओ, इतना खराब खाना के खात हुई, खाली गोलहथी। खाओ झिनकुआ के बप्पा, तो कम परी तो और दिया। हाँ, ठीक है। का रे मनई, कहाँ चली गई, नाई मिलती बा हेरे? कुछ थाह वाह पायो? न, कहूँ कौनो थाह नाई मिलत है बप्पा। हम का करी बप्पा, हम बहुत परेशान होइ गए। चलो ससुर कहू घरे कुछ पकाओ खाई, नाई ओकरे हेराई में हम जाब मरी। चलो बप्पा, दोनों जने मिलकर कुछ बना लिया जाए। हाँ, ससुर को मारे भूख के पेट पिरात है। बाबू, हम तो ऐसे चली जाइत है। हाँ, यह मेहररुआ इतना बेकार खाना तो केहू खाते नहीं होई। कहियो दाल भात खा ली, तो कहियो चोखा, कहियो सादे भात बनाई देती, गोलहती बना है आज। लाओ बता के चली जाई। ए दीदी, दीदी, दीदी हो। हाँ, का? दीदी है कही था हम जात हई। जात ही? दो चार रोज रह जा मना होता है। नहीं दीदी, अब हम चली था करवत के हो क्या रहा। अच्छा, तब जाओ बहिनी। हाँ, कहन बताई दी तब जाई। नहीं करू बहिनी, बता के जात हो। लाओ यह मेहररुआ से पूछ के देखी। हे दीदी। अरे, तू के हो दादा? तुम्हें तो अपने गाँव में पहली बाजी देखी था। केकरे घरे रहत हो? कहाँ से आई हो? यही गाँव में वही वरियान जनी मोट कर रही, उन्हीं के यहाँ बीते 5-6 दिन से रहन। जूड़ा बान्हली? हाँ, गोलका आँख चकरियट कहीं। अरे, वो हमरे जीजी रही, जेठानी लागे है। और तू के हो बहिनी, तुम्हें चीन्हन नाई हो। राही बटोही होई, कुछ ऐसन मुसीबत ससुरारी मिलत रहा कि हम आपन घर द्वार छोड़ दिया है। हमें कुछ भोजन पानी मिली? हाँ, हाँ, काहे नहीं, चलो घर में। तो कवन ऐसन तकलीफ रहा, घर द्वारवा छोड़ दिहू? अरे, हमरे आदमी हो, हमरे बुढ़ऊ सब अपने मन का करत रही, हमार वह घर में एक ना चलती रहा। अच्छा, अच्छा बहिनी। हे, का भो, मेहररुआ नाही का? नाही भला बा। कहिस, "ये दीदी, ये दीदी, जात हई।" मने इजाजत लेके गई बेचारी। तो हम कहन, "मने रुको एक दो रोज और मना हुआ।" तो कहत ही, "नाही दीदी, चली तो केहू घरे कब तक रहा?" तो चली गई बेचारी। तो का भई चली गई? तू मने जिंदगी भर का ठेका लिए रही हुआ कर का? गए तो ठीक है, अपने कैसो काटी थे तो चली उन्हों कटाई यही। ए भाई, ई मेहररुआ हम यहीं बैठाए के अपना गाँव हम चली गए और तब से अबहीं तक ना आई आए। अरे दादा रे, ई तो सुखा रोटी लेके आई। लिया बहिनी, यही में से तुहू खा ले, में से हमहू खा ली। ई गउँवा में से कौनी ओर से आवत हियो? बहिनी, कौनो तड़ी तापड़ी ना आई हो, यह जुन का राशन नाहीं रहा, तो गौवा में से एक जनी किहाँ गएन है, आपन दुख दशा बताई के रोटी लइके चली आएन। एही में से तुहू खा ले, में से हमहू। जाइत है एक जनी से तनी भर लहसुन मांग लाइत है और हरियर मरचा। घरे नोन है बूक लाई, तो नोन रोटी खा के पानी पी के सोई जावा जाई। यह खटिया बिछावा है, तू सूत जा, हो खटिया खड़ियावा है, हम सूत जाब। तोहरे मर्दू कहाँ रहा, ना कमाते धमाते नहीं का? गा है, अभी जल्दी है गा है, अभी नौकरिया नहीं लाग पा है। जब लाग जाई तो जरूरे कुछ थमिया। जाइत है रोटिया लइके, थरिया में लइके आइत है पर नोन बूक के, ठीक है, ही बैठी रहो। ठीक है। जब तक ये नोन बूक के आवे हमरे लग तक, तब तक लाओ यहाँ से हम भाग जाई बाऊ। इनसे बढ़िया सुख तो हमें अपने घर ही रहा। दुनिया में तो बड़ी तकलीफ देखेन, औरों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। सही बात है, इन्हें तो हमहू तकलीफ में रहत ही। ई तू कहाँ कैसे आई गई हो? जाओ, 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 जहाँ अभिन बितायू 8 रोज 10 रोज, तहाँ फिर रहि आओ, काहे लौट आयू? हाँ, जाओ, 10 दिन बाद, 12 दिन बाद दिखाई परी, आई गई, कौने ओथुआ से आयू है यहाँ? कौन उम्मीद लेकर? बाबूजी, और हे जी, दोनों जने हमें माफ कर दो जी। हैया हाथ जोड़ीथा, अब ऐसन गलती कब्बो नाई होई। अरे हाथ वाथ जोड़े के जरूरत नहीं है, जहाँ से आयू वहीं चली जाओ। हमरे लोग का 10-12 दिन में आदत पड़ गई बाप पूत का कैसे रहे के चाही। नहीं, ऐसन ना कहन जी, जानत हैं जी, हम घर दुआर छोड़ के चले गए रहन कि जब हम सौदा लिखाई तो अपना कम करावे लागत रहो कुल चीज हमें में से, ओकरे बाद तोहरे वजह से बप्पो लाग जाल करत रहे। तो हम घर दुआर जब छोड़ के चले गए, तब एक ठो गाँव रहा, वहीं पहुँचन, तो एक ठो मेहरारू के यहाँ रुकन, तो ओकर मर्द दिन भर में 200 रुपया कमात रहा, और जब कमा के संझक लौटे तो वही से पिसान, हरदी, नून, तेल, आलू सालू खरीद के आवे, तब ओकरे घरे चूल्ह बरे। और जब वो मेहररुआ खनवा बनावे, तो कहियो गलहती बनावे, तो कहियो दलिये भात खाली बनावे, कहे, "आज अलुइया नाई ला, नाई चोखवा बन जात।" तो हम कहेन, "दादा, इतना बेकार खाना तो हम कबो खैले नाई है।" तो हम मेहररुआ से पूछ के इजाजत लेके ओका बताई के मने नाई हेरा करती। हम कहेन, "अब हम जात हई।" कहत ही, "अरे रुको 2-4 रोज।" हम कहेन, "नाई, जात हई।" तब ऐसे वही के गाँव में एक गाँव, मने एक घरे और गएन, तो वो मेहररुआ पूरे गाँव के रोटी मांग के लेके आया। तो कहत ही, "यही मांग के लान है, में से तू खा लो, में से हमहू।" तो हम कहेन, "सुखा रोटिया?" तो कहत ही कि "अब जाइत है, एक जनी से लहसुन मांग के लाइत है, हरियर मरचा, घरे नोन है, बूकी थे, पीसी थे, तो दोनों जनी खावा जाई।" हम कहेन, "तोहरे मर्दू?" कहत ही, "हमरे मर्दू अभी गए हैं, नवा नवा नौकरी अभी पाए नाई है, जब पइहें तो कुछ जरूरत हम ही है।" तो मने इहे कुल देख के तहार अखिया खुल गया, हैं? तू सोचत रहियो कि बहरे बड़ा सुख है, नीक है तू गयू घर छोड़ के ठोकर खा के आयू। केहू वही दिन कमात है तो तेकरे चूल्ह बरत है, और केहू कमाएगा है जब भेजी तब चूल्ह बरी। तो वह कुल से तो हमरे जिंदगी नीक रहा। बुढ़ऊ हमार पेंसिल पावत हाँ, मर्द से अपने लिस्ट बनवावत रहन, सौदा मंगावत रहन तो सोची 2 किलो के जगह 5 किलो आवे, 12 पाउच शैम्पू के जगह 2 दर्जन आवे, 1 पाव आधा किलो चाय पत्ती के जगह सोची 1 किलो आवे। अब हम ऐसन गलती नाई करब। बप्पा सही कहत रहे कि थोड़े मंगाओ, जब ओराई तब फिर आई। तो हम सोची कि कैस हैं ये, देखो कस कही ले जात हैं कुल, लेकिन तो हमार अखिया खुली गए। हे बेटवा, रहे दे, माफ कर दे, जाए दे घर में। ठोकर खाए गई, बुद्धि लेके आई, बहुत अच्छा है। जाओ, और पहले तो खूब बढ़िया से नहाए धोए डारो, साबुन वाबुन लगाई के, नीक के, और चल के दाल, चावल, पूरी, सब्जी, बढ़िया खाना बनाओ, और कुछ मीठा बना दियो, हलवा, काहे से तहार आज गृह प्रवेश बा है। ठीक है बप्पा, जात हई हम, हमहू कई रोज होई के बढ़िया खाना नाई पाए। चलो बाबू, सब माफ कर दीन, अब ई गलती हम कब्बो नाई करब, इतना नीक मर्द, इतना नीक ससुर हमार रहे। तू आई गई हो? अरे कहाँ चली गई हो? तोहरे बुढ़ऊ रोज हेरा, तोहरे मर्दू रोज हेरा। यही मारा हम हेरा है, आज आन कि तोहरे बुढ़ऊ मिले चाहे तोहरे मर्दू तो हाल चाल पूछी कि मने कहाँ गई, बाबू मिली कि नाई, बहुत हेरत रहे सब हो, कहाँ चली गई रही बोली भाई? अरे दीदी, ना हाल चाल पूछो, कहाँ चली गए रहन, कहाँ नाई। जहाँ गएन तहाँ से दादा हम ऐसन सुधर के आयन कि अब हम जीवन में ई गलती नाई करब। कहाँ चली गए रहू? कहूँ नैहरे वैहरे तो नाई गए रहू, ठोकर खाई गए? बहुत जनी नैहरो से आँख खुलत है। नाही, नाही दादा, हम अपने नैहरे वैहरे नाई गए रहन। तब कहूँ बहिन वहिन की हाँ? अरे इतनी हम बउरही नाई है कि जाबो करब तो जानकारी में जाब, गैर जानकारी में गए रहन। तो काहे चली गए रहू हो? अरे दादा का बताई, गलतियाँ तो हमार बहुत रहत रहा। हम्मे नाई एहसास होत रहा भली भइल कि हम कौनो गलती करी था। बाकी जब हम घरा दुआरवा छोड़न 12-13 दिन कत्ती, तब हम्मे मालूम भय कि हम तो बहुत बड़ी गलती करत रहन। तो आखिर में कौन ऐसन गलतियाँ करती रहू, जौने नाते तू आपन ससुर और मरद छोड़ के चली गई रहू दादा? बताई था, बताई था। हमरे बुढ़ऊ, हमरे मर्दू रोज आए दिन जब हम कौनो सरसौदा लिखाई या कौनो सामान कही कि घटा है हो, आज हई ले आओ, हऊ ले आओ, तो हमरे मर्दू तो जब जहाँ आधा किलो का काम होई, तहाँ हम यह गलतियाँ करत रहन कि कह दी 1 किलो ले आयो। मने अब झूठ बोली तो तोहसे 1 किलो नाई, 5 किलो कही। जवन चीज जानो कि आए जाई 1 महीना चली, ओका हम सोची कि आए जा खरीद के 2-3 महीना चले। अब शैम्पू वैम्पू मूड़े के भय, 12 ठौरा मंगाई लो, चला करी, फिन ओराए, फिन मंगाई लो, तो हम ओका 2-2 दर्जन कह दी। चाह पत्ती है, 1 पाव मंगाई लो, अपन चली 4-6 दिन, 10 दिन, या औरो चल सकत है। आधो किलो मंगाई ली तो उहो चल सकत है 20-25 दिन या 1 महीना जस जे चलावे। तो हम 1 किलो पूरे मंगाई। तो यही पाए हमरे बुढ़ऊ बोल दिया, "अरे पतोहिया, आधे किलो चाय पत्तिया मंगा, बाद में फिर आई जाए जब ओराई।" तो हमरे बहुत है गुस्सा लागे बुढ़ऊ के ऊपर, झूठ नाई कहित है। तो ई तो सबके घरे ऐसे होत है। हमरही लोग है कोनो सरसौदा लिखावे लागी थई, तो तोहरे तो बूढ़ा मर गई नहीं ही, हमरे बूढ़ा जुरते टोकही, कहली, "अरे का करबू, दुकान खोलबू का, बाजार लगैबू का?" तो हम तो बहिनी अब घर में गार्जियन ही हो जौन कहे नी, उतने भरावत है, तो हमहूँ उतने बताइत है, जितना मा घर भर कभी हुआ लागत। हाँ, अब मंगाई मंगाई लो, ढेर ढेर खुखवाए लागत है। एक सलिया ऐसा दादा मंगाई लिहे रहन। अपने मर्दू से कहन, रोज छुल्ले छुल्ले एक पौवा धनिया लावत हो, 10 रोज मा नाई चलत, खतम होइ जात है। बस मारे गुस्सा के लिखाए दिहन 1 किलो ले। अब बहिनी जब लिखाए दिहन हो, बस हमें झिन झिन हुआ ललकी दौरे वाली पइये परि गई। अब धनियावा में पूरा कुल छेद करे रहे, जब फोरा तो ओहिमें से उड़े फुर्र फुर्र। तब से तो बहिनी ऐसे कनमा पकड़ के हमहूँ ऐंठ लिहन कि घर के गार्जियन का कहब कोनो गलत नाई है। एक पौवा आधा किलो मंगाई बहिनी, अब अराई जा तो फिर आवे। लाए मंगा के धई के देख लियो ना, खुखवा सरे लागत है पिछवा तो कहो काओ। अरे तो अब हमहूँ क सबक मिला कि उतने मंगाओ जितना खाए पी पाओ, फिर आवा करी ताजा ताजा नवा नवा। हमें तो लागत है मने एक ठो जगह कही जात है अत्ती, तू अत्ती करती रह्यू। अब जौने जानो जानो अत्तिये हुए। हई कुली बिस्कुटवा उस्कुटवा हम लिखाए दियत रहन 20-20 पाकेट। नमकिनिया उमकिनिया चार चार छह छह पाकेट मंगा दी, भैया नरमाए लागे। एक पैकेटिया नमकिनिया खोली और कही, "हे, अब होकर सदवा ली," अब तो उहो खोल दी, बस दोनों नरमाए जा पिछवा। बक्किल तो अब हम का कही भली भइल, जब हम घरा छोड़े नी, तो ऐसन ऐसन गरीबी देख के आए नी कि हमार तो अखिया खुल गए दादा कि ऐसे नीक तो हमारा ही घर है, अपने घर का रानी, आन के घर का कानी। मने दादा हम अपने घर का रानी बनी रहन। और हुआं गन दादा ऐसे भुइयां कुल सुताई दे। मेहरारू, एक मेहरारू तो गबे गुजरी गौवा भर में रोटी मांग के लाए हो, कहत ही, "नून बूका बब्बा तब खावा जाई दोनों जनी।" हम जानन जैसे लागे कि मने मेवा चुनिया हमरे साथ आवे। उन्हें ननवे रोटी मेवा देखान। और एक मेहरारू मोटी के रही बहिनी, जूड़ा बान्ह है, बड़ा बढ़िया चेहरवा रहा हो गोल का, इतना बढ़िया फेस कटिंगिया रहा। और मर्दा ऐसे दुबारी हक टिन टिन हक कैसे अपना तंदुरुस्त रही मेहरारुआ। तो पहले वहीं गन वही मोटकिए मेहररुआ लगा, तो उहो बैठाइस मने, पहले पानी कटोरा में पियाइस, जौने कटोरा में पानी पियावे, वही कटोरा से ओकर मर्दा हाथ गोड़ धोइस। हम कहनी, "ये दादा, जौने हाथ गोड़ धोए जात है, वही से इनके पनियो पी जात है।" और घरा दुआरवा देखेन तो दादा, हमार तो सब सोना है। मने देखा तू, हमरे पक्का घर में सब जने रही थे, और खपड़ा घर में हमरे गाय भैंस बांधी जाती है हालंग। और उन्हन ये जौन हमार खपड़वा के देखा तू घरिया, यहू ले बेकार। और तुरंत बहिनी ऐसे मोटकी मेहररुआ लाए, और कहियो बहिनी दाल भात खा ली, कहियो चोखा भात। एक दिना तो जब खाली गोलहती खवाइस, उज्जर उज्जर अरवा चौरे कैसा पनिया। हम कहन, "हे, अब तो बाऊ भाग लिए यहाँ से। हम तो इतना सुख भोगत रहन, आए ना घाई गन।" हमें लागत है ना कि कुल मिला जुला तू उनके लोग के धरता रहियो, या तो उनके लोग तहार धरता रही कि तुहा खवौती, या तू धरता रहियो गयू खाए, तुहार यह कुल लोलर लिखा रहा। हमहू के यह कुल लागत है। तो कैसे मने तोहरे दिमागे में कि अब चली? अब यह हुआ, यह दिमागे में कि वह मोटकी मेहररू तो बता कान, हम कहन कि "ए दीदी, ए दीदी," तो निकलल मने, हम कहन, "हम चलित है।" अब कहली, "केहू घरे रहब तो मने रोके लागी।" हम कहन, "नहीं, अब चलित है।" तब केहू कितना दिन रोकत हो, कौन सुखाए रहा? तो हम अपन बता कौन से चली आन दादा। अब जब दूसर की मेहररुआ लगा रुकन, तो वो बुजरी अपने मांग के खाती रही। हम कहन, "बाऊ भागो अपने घरे।" तो कुल मिला जुला जानो तहार आँख खुली। हाँ, अब आँख खुलबे क्या, अब ऐसे तो ये एहसास है कि दादा दुनिया में हमहू ले दुखी दुखी मनई परा है। और का यही कहा है कि केहू का बढ़ता हुआ देख के जरक नाई चाही, और जौन अपने आटे जूरे परियम से खाए को हम खुश रहा है। काहे से कि दादा हमहू गरीब गरीब दुनिया में बैठा है, दिन भर भीख मांगत है, तने पावत है तो घरे पकाए जाता कि नाई? अरे अब हमें का बताओ, हम तो कुल अखिए से देख के आयन। अच्छा ठीक है, तो चली थना घरे, लड़के हमार हमें हेरत होई हैं। ये कहाँ पायो कोहड़ा? लेबू का? अरे अब अपना कति ले जाते तो हम ले ली। अरे ना, जैसे खाए के जियरा हुए तो अब एक टुका काटब वाटब संझक तो भेजवा देब लड़कन से। तीन परानी तोहरे हो कितना लागी? ठीक है तो भेजवा दियो। हमहू पान है मंगनिए, बाकी बढ़न दिहे ही तो अकेल कितना खा ले। ठीक है, अच्छा तो जात है। अब बस सजोग भेजवा देब। हाँ, हाँ, केस सब आपन घर संभारत ही, आंगी मांगी के कोहड़ा वोहड़ा तरकारी खाए लेती, पैसा बचाए लेती। अब एक ठो हम रहन, जाहो खर्चा करावत रहन अपने परिवारन का। तब मने जिज्जी बिना बताए चली गए मेहररुआ? आ नाही हो भली भइल, बताई थे तो तू सुनती कहाँ हो? बिना बताए ना आई गए। कहिस, "ये दीदी, ये दीदी," तो मने हम निकरेन। तो कहती, "जात है दीदी।" हम कहन, "काहे मने रहो?" तो कहती, "नाई, केहू घरे केतना दिन रही।" और बहिनी अच्छे घर के देखाती रही हो, जवन जाली नेट का साड़ी पहने रही, वही कम से कम 1000-1200 वाला। हाँ जीजी, इतने तो रहबे की। अरे दादा, हम तो खुदई मिलन, और तोन दादा रोटिया गन भुइयारे वाली मांग के लइका आन, कहन अपन नून लहसुन मरचा कुल बुकित पीसी त खावा जाई, बस इतने में लौट के आन देखन गुल्ल होई गए। चली गए बिना बताए हमें, जिज्जू तो बतइबो किस मेहररुआ। वो कौनो मन बढ़ी रहा, जौन अपने घरे ना रह पावती रही, मन बढ़ मेहरारू, जौन कहा परिवार में ना रहे वाली। हाँ चाची, हाँ, अब जौने जानो मने बतिया व्यवहारवा नीक रहा। जा भाभी, तो बतिया व्यवहारवा दूसरे से दूसरे का नीके रहत, अपने घर में जौन मेर रहती हुई हैं, उनका परिवारवे जानत हुई हैं। अरे हाँ भाई, वो बिना लड़ाई झगड़ा करे ना घर से निकली हुई। अरे तो ललका जीजी दोनों हाथे ताली ना आई बाजा, तो कुछ गलती यह मेहररुआ का रहा हुई, तो कुछ परिवारवा वालन का रहा हुई, कि नाई जीजी? ई तो है ये है। बताओ, 10-12 रोज ही गाँव में रह के हम नाई जाने, नाई देखी कैसन ही। अरे दादा, कही तो है बड़ मनई लागती रही, केहू अच्छे घर का। काहे से जब कटोरा में पनिया पिए दिहन, तैसे कटोरवा निहारती रही। अंत में घिना घिना पीस मुँह देखे रहन ओकर हम। और खाए का दिया दलिया भतवा, कहियो चोखवा भतवा, और एक दिन गोलहतिया बनान, तो खाए ऐसन की जान पड़े कि बहुत बढ़िया खाती हुई, सरके नाई बेचारी। हमें लागत है ना भौजी लोग कि कोनो बहुत जिद्दी मेहरारू रही और रही अपने मन के और ससुरे में रही दुलारी। अब अपने गलती से निकरिस और फिर अपने गलती मान के गए। के जाने बहिनी, पढ़ी लिखी हो तू, दिमाग लगा लेत हो बढ़िया। हमें तो इहे लाग कि दादा कहत ही कि हमार ससुर नाई बात मनता, हमार मरद नाई बात मनता, तो एकर मतलब सासू नंदी नाई होइहैं, जेठानी उठानी नाई होइहैं, देवरानी नाई होइहैं, इहे दुइये मूर्ति ले रहा होई घर में। सही बात है कि तो ससुर और मर्द खाली रहा होई, जब वह दुई नाव लेत रही। अरे, एक आध ठो ससुरो बूझे लायक होत है ना, जरूरे कुछ ऐसन बोल दियत रहा होइहैं कि बवाल बाढ़े घर में। अब बाऊ पतोहिया जाने, ससुरवा जाने। अब हमें तो इहे लागत है कि जब कहिस कि मर्दू हमरे अपने मन का है, ससुर हमरे वनही के बाटी आवत है, तो हम जान गएन कि अरे, अब तो जानो तब्बो ईख मंगतिन, भीख मंगतिन कमावे लागी। हमरे लोग के दादा जमाना रहा तो इतना आवे, इतना आवे, पूछो ना। तो अब कहूँ दूसरे के जमाना है। अरे नाहीं, जैसे अब हमरे लोग का बुढ़ौती आए गए, बरवा रंगी का जवान बनी है, भवैया देखतू ना उज्जर है। पहले तो हमरे लोग के जमाना में भिखमंगा बहुत आवत रहे, अब तो कम होई गए, वह हिसाबन कम होई गई कही था। नहीं है, हर सही ऐसा जवान जवान बिटियन का भीख मांगत देखा जाए हो, अब मेहररुए नहीं नवेली ऐसे मांगा। अब उन्हरों से हमरे ऐसे कुल पूछी तो उन्हन कुल अपन बीती बतावा। ई तो है ही है। हे तो चलो हो ललका ना, चलो बाऊ ढोलियन तोहरे सनवा धरवाई दी, तैयार तू हूँ हम हूँ। हाँ जीजी चलो। अरे हम तो तुहाँ आधा घंटा से अगोरत रहन, तुहाँ अगोरत अगोरत इतनी भीड़ जुटी है। भीड़िया देख के हमहूँ आइ गएन कि इतना जनी जुटी ही, कौन बात कही होत है। जा बहिनी, तो तोहरे लोग अपने अपने कामे दादा, हम हो जाई। हे बहिनी, ओका लइ जा घरे, वो हरदम 1 रुपया 2 रुपया चीज कहे और जुरते ना दुकानी उकानी लइके फाट परा कर। हम जात हई तनी खेते कलंग, और कहूँ घूमे टहरे ना जाए दिहो एका, नहीं तोहर भौजैया सूत के उठी तो कच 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 करी कि लड़िका चाहे जहाँ चला जात है, इनके लोग ना रखा पौती। अरे अब नंगा जात है लड़िका हो तो खरीदही परत है, त जा खेतवा। करिया लाला, दिन भर 1-2 रुपया खर्चा करावत है अपने आजी का।